जिज्जी, गोड़ धरी थी। खुश रहा बहिनी, दोनों जनी खुश रहा। और बतावा दखिनहा बहिनी, का हाल चाल बाटे? हे जिज्जी, हाल चाल सब बढ़िया बाटे, बस आपन बतावा। जिज्जी, तहार बोखरवा ठिकान कि अबे ना ठिकान जिज्जी? अरे जिज्जी, बुखारे तो पूछा जिन, बुखार तो हमरे काल रतिये के तना तेज चढ़ा रहा है, 4-5 दिन से तना जुकाम बुखार कि काव बताई जिज्जी। राम धे, कहूँ वही डॉक्टर से, कहूँ वही डॉक्टर से रोज दवाई लावत ही हमार जिज्जी, लेकिन एक पैसा जो कहा आराम होए हमार जिज्जी। नाही बहिनी, हम कोरोना वाली उहे सुइया लगवाए है, तो उहे हमार जौन है बुखार उखार बहुत चढ़ के मूड़ बहुत पिरात है और हथवा जान ले उठत ना है। और झिनकू बप्पा हमरे काढ़ा वाढ़ा बनाई देहन और दवाइया जौन दीन रहन सुइया लगावत की, उहो खाए है, लेकिन अबे आराम नाई है एको पैसा का। हे जिज्जी, सुइया लगवा लू भले करू, अबे हम सब सुइया ना लगवाए दादा। अरे बहिनी, जहाँ सुइया लगवावे गए रहे, पूछा न, जवन भीड़, ऊ भीड़, ऊ भीड़ कि काव बताई। इहे जान ले बहिनी, कौनो तरह जान ले नंबर आए है तो आपन लगवाए के आए है। नाही नाही जिज्जी, बहुत सही करू, बहुत सही करू, सुई कोरोना वाला जौन लगवाए लू। हाँ बहिनी, झिनकू बप्पा कहेन कि चला आज लागत बाटे ही अपने प्राइमरी स्कूलवा पे, तो चला लगवाई ल्या, तो उहे गएन है बहिनी। नाही जिज्जी, जानत हू, आजकल बहुत बुखार के सीजन में चलत बाटे, जेकरे जुकाम बुखार धई लेत बाटे, उ जल्दी छोड़त ना बाटे। अरे ललका जिज्जी, ये साइत जान ले घरे में एक मनई बुखार होई जात है, तो जान ले सबके बुखार पकड़ लेत है। हाँ, हाँ, तब और का बहिनी, तो हइये ही है। अरे, ई सब वायरल फीवर है। तो ठीक है, ई एक मनई भा तो दूसरे को होई जात है। सबसे ज्यादा ई दिक्कत ये है, जौन छींक देत है मनई, ई फैल जात है बहिनी। आज हमरे बूढ़ा गुस्सान बाटी बड़ी तेज। अरे, ऊ काहे के ललका जिज्जी? कौनो बात यह का जिज्जी? ई तो जान ला, सरी लगा लीनी है बूढ़ा लोग। आ काहे से 2 दिन पहिले जिज्जी, हमार बूढ़ा बहुत तेज से रिसियान रही है। गुस्साए गए रही जिज्जी। और ओकरी बाद तहार बूढ़ा अब गुस्साए गई है। अरे बहिनी, नहीं जाना देवरानी से कुछ भा हा, आए है तो जाने है, देवरानी से हम बोले हैं बहुत, हम कहे कौन जरूरी रहा तोहका हुआं बोले के। अब बूढ़ पुरनिया ही उनका जौन बोले कहा अपन बोल बाल के चुप मार लेती, तोहका कौन जरूरत रहा बीच में बोले के, उनका बोले भी हो तू। अब मझलो जनी यही तो जान ले थोड़ के बर्दाश्त कर लेती, और जौन छोटी जनी यही जीजी थोड़ा खड़ूस बाटे, बर्दाश्त ना कर पौती। हे ललका बहिनी, चाहे नाराज रहा चाहे खुश रहा, और अपने सब रहे तो रह लीन सही के, कैसो कह के रह लीन, लेकिन आजकल के बिटिया बहिन ये सब सुन न पाई है जानू। हाँ, हाँ, तब और का जीजी, हो देखा हम आएन है, तो दुई जनी नंद रहिन है, दुई जनी देवर रहेन है, बूढ़ी बूढ़ा रहन, परिवार भर के पूरा सब मनई रहन जीजी। सबका बनई, खियाई, माजी, धोई, गोबर, पानी, सब कुछ देखत रहे जीजी। और सबके कपड़ा लत्ता धोई जीजी, ओकरी बाद खेते खलियाने कौनो काम आ जाए, तो बनाए के धई के तब खेते जाई। और जब खेते से आई काम धाम कइके, तो हियाँ बर्तन सर्तन धोई के तब सबका खाना पानी देई जानू जीजी। देखा बहिनी, बड़ी चूड़ी रहबो तो जौन है सिरजे बनवे सब कुछ पड़े, और जौन है छोट जनी आवत ही तो अपन उनके खाली उड़वाई के रहत है। बड़की जीजी, कहे के ना चाही, जब हम अपने गौने बियाहे में आए हैं, गौने में जब आए हैं तो हम 5 सेर पिसान पीसे जाते लाई जीजी। जानू तब सुबेरे जाए खाना बनना है। और का बोलत हन बूढ़ा और हम एक तसला मिल के चाउर कूट डारे हैं और नात बात सब जुटा रहन हैं तो कूटा बनवा जात तबे खाना बनत जीजी। अरे हे बहिनी, हमार सबके जमाना जान ला चला गा, ना जान पड़ता का थोड़ काम करे के पड़त रहा है। और आजकल के बहिनी बिटिया ही तो जान ला उनका मजोई धोई खाने पानी बनवे में उनका बहुत ज्यादा हो जात बाटे। उहे कौना बहुती सुतारे से कि टाइम से दई दई खाना पानी बनाए के जानो। अरे ए हमार जीजी, जब आन ला बिटिया ही नई ही उनका छोड़ दे, और जे पाँच छह लड़के के महतारी होई गया वो सुतारे से ना बनाई दे पौती, ना कि सास ससुर के बनाए के खवा पियाए दे टाइम से हियाँ। ऐसे जीजी हमरे पड़ोसवा में बाटी एक जनी, 4 ही बजे उठ के बुड़ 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 पता न का निकाव करत रहा थी, और जब सवेरे उनके दुआरे चले जाबो, न उनके माजा, न उनके सैता, न बहारा, कुछ काम ना भा रहत है। जान ले उनके कुल काम परा रहत है जीजी। के करे हो दखिनहा बहिनी? अरे ललका जीजी, बटेर पतोह, बटेर पतोह जान ले 4 बजे उठी रहा थी, जान ले एक काम उनकर ना भा रहत है जीजी। तब उहे उनके रोज झगड़ा लड़ाई होत रहत है, तो उहे बिटिवा अपन उठत है, माजे सैते बनाए खियाए, अपन झटपट उहे बिटिवा कुल करत है। तो उही बरे उनके बूढ़ा जान ले बहुत बोलत ही। ठीक है जीजी, और बटेरे भैया जान ले जात है ना अपन मजदूरी। हमार बिटिया उठ के सबेरे दाल, चावल, सब्जी सब कुछ बनाइ लेत है, और ये केवल जाए के उहे रोटी पोवत ही। कहेन रहिन है, कौनो तरह बसर गुजर करी थी और ज्यादा दिन चले लायक ना यही। तो हम कहे ठीक है, और का करबा भैया, जब वो ना कह पाती का करबा उनका भैया। आ जाओ बहिनी, उनके घरे बातचीत चलावे लायक ना बात है जानू। पतोह अलगे मुँह फुलाए बैठ जाए, दूल्हा अलगे बैठ जाइए जानू। उनके घरे जे बात करे जान लो चूतिया है। नाही जीजी, उनके पतोह तो सब कभो ना बोले जाए तो उन्हीं अम्मा मिल जात ही तो उन्हीं से दू झोंक भले बतुआई ले और उनसे हम ना बोली तो। अब कौन जरूरी है बोले के ना, है कि ना जीजी? वो बिटिया है भले बोल देत है और पतोहिए तो एकदम घुरमुसुही बाटे। आ जीजी दुआरे मुहारे चला जावे ना तो बैठे के ना कह सकत, एस घुरमुसही बाटे। अब भवानी परे सुलगा फूटे, हे बहिनी का करे उनके घरे जाबो करे। हे जीजी, कहे के ना चाही, जब उ गौने आई से डोला उतरी से, तो चाही जे जाए ओकरे दुआरे मुहारे, सबसे बोले चाले, कहे जीजी बैठा, जे जैसे रहे, बैठावे उठावे। तब इन्हीं बूढ़ा के बहुत खराब लागे, ओका बिगड़े भर रहे कि तोका सबसे बोलब जरूरी रहत है। और लबर लबर करत रहत हो, जौन सबसे बोलत रहत हो। अरे जीजी, जैसे ओका डांटिन वैसे उ हो गए। आ दखिनहा बहिनी जाए दे तू, हमहू सबके एकर बात करे। आ दखिनहा बहिनी कौनो गाना वाना सुनौतू हो। काहे ना आए जीजी? हमरे नैहर के रहबवा पिया छोड़ाई देहला ना। अम्मा छूटे बाबू छूटे हमारी गोड़ुई से बहिनिया पिया छोड़ाई देहला ना। भैया छूटे भाभी छूटे हमारी गोड़ुई से भतीजनिया पिया छोड़ाई देहला ना। हमरे नैहर के रहबवा पिया छोड़ाई देहला ना। अरे दखिनहा बहिनी, बहुत नीक गाना गाऊ हो, हमार मना बहुत खुश होइ गया। हाँ ललका जीजी, हमार बहिनी गावत ही, हम कहे लावा आज हम होई ललका जीजी, बड़की जीजी गाय सुनाई दे। नाही नाही, बहुत नीक रहा हो तहार गाना। ठीक है जीजी, फिर चला जाई अब ना, लेट होत बा खाना पीना बनावे के। हाँ जीजी, अब चली, साँझ होइ जात बाटे। ठीक है बहिनी लोगे, चला जा, चला अब खाना पीना बनावे के होए सबका। जीजी नमस्ते। खुश रहा बहिनी, अरे खुश रहा।